ओहो, ओमेंस करत है। ओमेंस नहीं, ओका रोमांस कहत है इंग्लिश में। अच्छा, वही, वही। भैया हमरे बियाह करावत रहे अपने साली के साथे, भाग गए, अब ठीक है। का कहाँ कहाँ नहीं ढूंढा, धाने में नहीं ढूंढा कि गन्ना में नहीं ढूंढा कि करबी में नहीं ढूंढा, बताओ, भाग गए। बोला एकदम हमसे बतिया कर लेते हैं, बहुत याद आवत है हमें, हमहू सथवा भाग गए थे। जल्दी जल्दी फोड़ दो। नहीं तो आयो। अब नहीं तो काम खींचो। ऐसा पड़ा थे। हेलो। आइत, आइत। चल, चल बे, चल, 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 चल। कहाँ, कहाँ निकसे हो? वो स्कूल से फोन आ रहा है, बाबू हुआँ जात। हमरे हियाँ एक जने हैं, आए हैं, पढ़े जाए थे। तू पढ़े जात है कि का बताई? काम करे के न कहो किंचो से। बतावा, आलू बोए सीजन आए गए है, वही तक अब वो ना बोए जाई। सबके बोए गा है, धमकवा के बोए गा, दुर्गेशवा के बोए गा। और छठुआ, छठुआ के बाबा तो बोए के आलू बोए वाले हैं। अरे दादा। का बे छोटू, काहे का हुआँ बुला लायो? का स्कूल से फोन आ रहा है, बताओ, का बात है? स्कूल से ना फोन आ रहा है यार। तब काहे का हुआँ से ले आयो? सिस्टम फोन करे रहे, ओसे मिले जाए का। कौन सिस्टम है रे? अरे आ यार, तू ना जाने, बस तू जा ढेला फरुआ, तोसे इतने बता के हमका दिमाग ना खराब कर, वापस का इन्हन के हम जाते हैं छोटू साथे। ना, ना, तू जा, जा, हम जाते हैं। तो कहाँ जात कहाँ? अरे सुनो। ए छोटू, बात सुन लियो। ए, जाओ, बताए थे आप, सेटिंग वाली तो हाँ करवाई थी हम, यही बप्पा से बताए थे हम। का बताई, आलू हमका बोए के बड़ा थका लाग गा। अरे राम हो राम। ला फूट गा? हाँ, फूट गा। कहाँ गए रहे? कहाँ गए यार तुम? छोटू लेके के रहा, बुलाए के फोन आवा रहा है, जाने नहीं। कि क्या फोनवा आया आवा रहे? वो तो कहीं से स्कूल से फोन आवा है। स्कूल से फोन नहीं आवा रहा है। तो कहाँ से आवा रहे? अब मोबाइल लाके दबा दे रतिया, अब लागा के टुकुर टुकुर करा करत रहती है भाई, कहाँ से हुआ था? कब दिन बतायो? या कोई हमका बताई, कौनो चीज हमका लेके दिए था, काम करे को तो संजय, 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 मोबाइल सोबाइल लेके दिए को छोटू, छोट आज बहुत मजा करे उनके। अरे वो छोट के दहरा आए घर के, भवा का है तो बताऊ? भवा का है हमसे पूछे तो बतइबे ना। तुहार लाल पूत देखो का करे, तुहार बहुत लाडला है ना, वही चलो दिखाई तुका का करे। हाँ, नाक कटवा रही है, नाक ध्यान रखे रहो। चला। बतावा, आए गिन, काहे के नहीं बुलाए रहा? जीजा के अपने और जीजा के अपने भैया का चकमा देके भाग गई ना, जल्दी चला, भाग चला जाए। अब भाग तो आई हो, लेकिन कुछ लेके आई हो। बाबू, तू तो आइए हो, और का करे नहीं गया? तू तो आइए हो, का करिए? हम तो है नहीं, लेकिन ये बताओ, वो दिन तो अपने जीजा के साथे कहाँ जाता है? जीजा साथे कहाँ? जीजा साथे घूमे जा रहे हैं। और घूमे जात रहे, वो दिन तुम्हें जीजा मिले, कहीं हमार सलेवा कहूँ हेराए ओराए के कहाँ चली गा रहा? नहीं बाबू, कहूँ नहीं गए, तू का छोड़ के कहाँ गई? तू तो हमारे राजा हो। आज बाबू तो बहुत हैंडसम लागत है। नहीं बाबू, फेयर लवली लगाई जाए ना बाबू। ओफो, ओमेंस करत है। ओमेंस नहीं, ओका रोमांस कहत है इंग्लिश में। अच्छा, वही, वही। का बे बताई था। ए, तुम्हरे भैया के सलियवा। का भवा बे? वहाँ इलू इलू करत है भैया के सलियवा। चलो देखी। अब भाग गई ये तोहरे जीजा के भैया, ये तोका ढूंढन ना होई है। वही जा कटऊ, वो हमका ढूंढी है। अबे साले, तोर अतना इज्जत है, आय? तुमका का का गरिया वो नहीं मारत रहे, अब मारा है जा कटऊ, एकदम भाग जाए नहीं, बहुत ज्यादा। हम यहाँ है जा कटऊ, बार बार उखाड़ डारा हम एकदम से। अरे, लाइन मारत रहे, आय? नहीं, लाइन तो हम नहीं मारत रहे। तो सारे कैसे कही? चल देखी, चल, चल, चलो। चल। तुम कहाँ? यहाँ का करत हो? पढ़े आए रहा है? पढ़े तो इबे बहनो जीजा, तुमको का लागत है? जौन करत रहे हम देखा नहीं, मुँह करिया करा ले हो, हम मर गए ना है। नहीं जीजा, मुँह का करिया करावा? हम मुँह करिया करावा है? तुमको का लागत है? हम तो स्कूल आए ना है। चलो, अब बताए थे तुमका। हेलो। हेलो, कहाँ हो? हाँ भैया, यहीं, यहीं क्लासवा में यार। स्कूल में? ठीक है। अरे रे, थोड़ी देर बाद फोन करे यार, मैम पढ़ावत ही ना। हाँ, ठीक। ओ। कहा था स्कूल में हन। स्कूल में हन? आप देखो स्कूल कहाँ खुला है, देख लियो। चल, चल, चल। कल महा जीजा हम जाइत है, तो वहाँ हमेशा हमरे पीछे पड़े रहे, मुझे उसे। हम जा रहे हैं, जाओ। कहाँ, कहाँ, तुम कहाँ जात भैया? हम कुछ करे ओरे ना यार, जा दो खेतवा रखाव थे ना, गन्ना उन्ना कर। गन्नवा नहीं, बैठे रहो, बैठे रहो। हैं? ये बैठे रहो तू। अरे जा दे यार, गन्नवा रील के वजह से। नहीं, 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 बैठो, बैठो, ये बैठो। बैठो, ये बैठो, बैठो, बैठो। बैठो यहाँ। हम कुछ के ना ना। तू बैठो यहाँ, यहाँ बैठो। अरे यार, जब ना करे तो जा दा ना। यहाँ बैठ, यहाँ बैठ, बैठ, यहाँ बैठ। तब तो भैया इलू इलू भवा हुए सही से खूब बढ़िया। का मार चाप के। हाँ, पता है। तू का करत हो? हैं? कहाँ हो? कहाँ ही आए भाई? आसमानवा में का देखत हो? इधर देखो, इधर। बाबू, और भैया फिर यार, स्कूल छुट्टी हो गया है ना, तो हम कहें थोड़ा चली गन्ना उन्ना देखी। हाँ, हाँ, हियाँ गन्ना देखाता है। हाँ। हम सबई देखा हुआँ से भैया का गन्ना कहाँ लाग रहा। अरे भैया, इलू इलू करत रहे हियाँ। देखा, देखी ना, हम देखे हैं। संजुआ, लाठी ला तो, इनका दिमाग सही कर दे। हेलो गाइस, हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक और कमेंट करें और शेयर करें। जय हिंद।